का बताई भैया, बड़ा नरक है जिंदगी में यहाँ यार, बहुत दुख है। ये जिल्लत के जिंदगी से तो मौत बढ़िया है। आज जाके कुछ न कुछ कई डरबे, आज अपन जिंदगी खत्म कइ लेबे। न सार एको कौड़ी पास है, न सार खाए कुछ है, इससे बढ़िया तो मौत है भैया। आज जाइथे मर जइबे। हाँ, ना रही बांस और ना बाजी बांसुरी। जब जिंदगी न रही तो दुख सार का रही हो, जाइथे मर जइबे आज। फांसी तो लगाइब ना भैया, फांसी लगाए ले बगिया सगिया में कहूँ जो लटक जइबे तो महीनन कोई जानी न पाई और हमार लाश भैया सड़ जाई। तो हम यही चाहित है कि जिंदगी चाहे जितनी कठिन से बीती हो, लेकिन कम से कम क्रियाकर्म तो नीक से होइ जाए टाइम पर। सड़ जाई तो किरवा पड़ जइहैं। इससे बढ़िया यह है कि यही गड़हे में है, लाओ हम जाई लेट जाई और कोनो गाड़ी मोटर वाला आवे बस चढ़ाई दे, सट से जो एक वर्गिन निकल जाई, दुनियादारी खत्म होइ जाई। अच्छा तो भैया राम राम, चलित है भैया अलविदा। आज तक हमार जिंदगी रहे और आज तक तुसे सबसे भेंट होए लिखा रहे भैया, तो आखिरी सलाम हमार स्वीकार करो और हम जाइत है भैया, यही गड़हा में हम मर जइबे। जाइत है भैया, जाइत है। हे भगवान, हे हमार मालिक, हमरे आत्मा का शांति दिहो, हम आइत है आपके पास। वाह रे घाम, वाह रे घाम। अरे दादा, का बताई, खोपड़ी फारे डारत है घाम सारियो। एक तो सार खड़ी दुपहरी है, एको रक्शा साधन नाई देखात है, का बताई, बहुत परेशान हन। यू लदना से हम और परेशान हन, एको मजूरो नौकर नाई देखात है कि कोई मिल जाए, कुछ रुपया दे दे तो घर तक पहुँचाई दे। चाहे जब ड्यूटी से लौटित है भैया, ऐसे मुसीबत के सामना करे के पड़त है, का बताई दी। ऐसे अकोले में यहाँ, ऐसे पिछड़े इलाका में हमार घर परत है कि सार साधन घर तक नाई जात है, और जतरा सामान होत है सब खोपड़िन पर लाद के ले जाए पड़त है, का बताई, बहुत गुस्सा लागत है यार। हे भोलेनाथ, हे हमार प्रभुनाथ, अरे नाई साधन वाधन कहूँ भेजो तो कोनो आदमी न भेज द्यो, कुछ दे देबे रुपया पैसा, भला सामान हमार सुरक्षित घरे पहुँचाई तो दी। हे भाई, हम तुहार दुख समझित है, काहे से हमहू बहुत दुखिया हन, लेकिन का करी, हमरे पास बहुत मजबूरी है। हम मरे न परे होइत तो तुहार सामान अब्बे तोरे घरे अटवाए दे, लेकिन हमरे पास यही समस्या है कि हम मरे परे हन। यही के नातन हम तुहार कोनो मदद नाई कर सकित है। अगर थोड़ी देर पहले आए गए होतू तो हम जब जिंदा रहन तो तुहार सामान हम तोरे घरे अटवाए देत, लेकिन अब का करी भैया, अब तो हम मरे परे हन, अब तो हम उठियो नाई सकित है। हे भगवान, अब यू कौन बला होय जो बिच्चे सड़क मा सार गड़हा महिया ओढ़े पहुड़ा है और सार कहत है कि मने हम मरे परे हन और सार बोलतो है यू। हमका तो लागत है कि यू सार या तो खुद पागल होई और या तो हमका पागल समझत होई। रुको तुरी खुआर नसमा, अब्बे तुका बताइत है, तनी सामान उतार के धरी तब तुमरे लगाई दुई चार लात। लेव तुरी कुटनिक नसमा, तुरी खुआर नसमा, तू मरे परे हो, पागल समझत हो हमका चोदू। लेव, एक और लात लेव। हे भगवान, हे भगवान, हम तुहार का बिगाड़ा है? जिंदे में हमका रोना रोवाया हो, मरे में है नीक से हमका नाई मरे दिहो। अरे दादा, यहू मा लात खवाए देत हो मरे पहिया, अरे दादा। तोरी खुआर नसमा, पायो सरो दुई चार लात बस होत ठिकाने आइगा। चोदू कहत है मरे परे हन। उठ, उठ तोरी खुआर नसमा नहीं कर। उठो नहीं तो लगाई दुई चार लात और ससुरो उतुरे। ए भैया, हम कसके उठी, हम तो मरे परे हन दादा, हम न उठ पइबे। सरऊ, कंडा मेर मुँह बनाए हो, सरऊ बोलत हो बकर बकर, बतावत हो मरे हन, उठत हो कि अब फिर लतियाई तुका? ए भैया, न मारो हमका, हम उठित है दादा, न मारो, बहुत परेशान हन हम। यह कहत हैं कि लातन के भूत बातन से नाई मानत हैं। पायो ससुरो दुई चार लात बस होश ठिकाने आइगा। खुआर नसमा नहीं कह। ए भैया, हमका काहे परेशान करतो दादा, हम वैसे दुख के मारे रहन, बहुत गम के मारे हन, यही मारे हम मर गए रहन भैया, तू हमका नीक से मरहू नाई दिहो दादा, हम तुहार का बिगाड़ा है? ससुरो हट्टी कट्टी शरीर लिहे हो और चोचला पसारे घूमत हो कि मर गए हन। का परेशानी है तुरे तिहन तो तू मरे जात हो? ए भैया, का बताई दी, हम बहुत गम के मारे हन। हमरे ती ना एको फूटी कौड़ी है, ना खाए के दाना है। दादा, मर न जाई तो का करी आए, बताओ। अरे तो कहूँ मेहनत मजूरी करो, उससे पैसा कमाओ, फिर दाना खरीदो, गल्ला खरीदो, खाओ पियो आराम से, चर्राओ बाडी ऐसी वैसी। ए भैया, का बताई, कहाँ मिले काम जो करी हम? अरे ससुरऊ, तुका काम नाई मिलत है? चलो काम हम तुका दीत है। चलो हमार मेटकी और झोला हमरे घरे पहुँचाई देउ, ओके बदले में तुका 50 रुपया देबै। का भैया, साची कहत हो? अगर हम तोरे घरे ये सब पहुँचाई देबे तोहार सामान तो हमका 50 रुपया देहउ? हाँ हाँ भाई, झूठ नाय बोलित है। चलो सामान तू अपने सर पर रखो, हमरे घरे पहुँचाओ, और जैसे हमरे घरे पहुँचे तुरंत तुका पैसा देब निकाल के 50 खट्ट सेती। अच्छा भैया ठीक है, चलो तोहार सामान अपने मूड़े पे लादित है। ठीक है, मैं आगे आगे चल रहा हूँ, तुम मेरे पीछे पीछे आओ। ठीक है साहब, हम तोरे पीछे पीछे आइत है, लेकिन साहब यो बतावा जाए कि तोहार घरा ज्यादा दूर तो नाई है? अरे नहीं नहीं, परेशान न हो, ज्यादा दूर नहीं है, मुश्किल से मुश्किल आधा घंटा का रास्ता है, बस तुम खाली चले आओ। देखो भैया, जिंदगी तो ये साहेब वाहेब के होए। अरे हमार सबके कोनो जिंदगी होए? दुई वक्त के रोटी नाई नसीब होत है हमका। और साहेब वाहेब का देखो, हैं, आए बढ़िया शहर से ते रुपया कमाई के, और साधन नाई पाइन तो हमका पाई गे, 50 रुपया फेंकिन, बस अपन सामान हमका लदाई दिहिन। हे भगवान, ऐसे जिंदगी जो हमार होइ जात तो मजा आइ जात। हे भैया, एक आइडिया हमरे मन मा आवा है, जिससे हमहू बड़ा आदमी बन सकित है। और वो आइडिया you होय कि जब अब्बे साहेब के सामान इनके घरे अटोइबे, तो जब ये मंजूरी हमका देहैं 50 रुपया ना, तो वही 50 रुपया से हमार मन कहत है कि हम जाए के अंडा खरीद लेबे। कम से कम मान लो 10 अंडा अगर पाएन, तो वही 10 अंडन से 10 मुर्गी निकरिहैं। तो कहे वही 10 मुर्गी जब बच्चा देहैं तो 20 होइ जइहैं, तो वही बीसो जब देहैं तब होइ जइहैं 40, ऐसे होइ जइहैं 80, ऐसे होइ जइहैं 160, ऐसे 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 हमार धंधा बहुत बाढ़ जाई मुर्गा के। तब करबै बढ़िया हम बिहाव, जब रुपया पैसा खूब होइ जाई और दुइ चार लड़के पैदा करबै। तब जब हमार मेहरुआ खाना बनाई, तो जब सभे कोई गुस्सा देखावे लागत है, गुस्सा के द्वारे पाए के बैठ जात है, तो जब हमार मेहरुआ कही जाए, "ए लड़कियों, जाओ दे अपने बप्पा का गोहराई लाओ, खाना खाई ले," तो जब सभे कोई आदमी गुस्सा देखावत है, तो हमहू मूड़ झिटिक के कहिबे, "ना खइबे हम, जाओ।" अरे शैतान की औलाद, मेरा नुकसान कर दिया तूने। एक मटका मेरा मक्खन था साले, मिट्टी में मिला दिया, दुष्ट कमीना कहीं का। ए साहेब, हमार कोनो गलती नाई है, हम जान के नाई पटकाए मालिक, हमका क्षमा कइ देउ साहेब, हमका क्षमा कइ देउ। क्षमा? तुका क्षमा कइ दी? तुका क्षमा ना करब। एका हम तुमसे डांड लेबे, एका पूरा रुपया तुमसे भुगतान कइ लेब। 1000 रुपया के रहा है हमार मक्खन, 1000 रुपया जेले तू दइ ना देहो, तेले तुका छोड़ब ना। ए साहेब, हमरे ती फूटी कौड़ी नाई है। अरे हमरे ती पैसे होत तो हम मरे कती कहे। साहेब, हमरे ऊपर रहम करो, हमरे ती पैसा नाई है, हम का दई दी? हम कुछ ना जानित है, तोरे ती पैसा होए और चाहे ना होए, तोरे ती पैसा नाई है तो चलो हमरे घरे, हमरे घरे तुम गोबर बहाओ, गोबर बहाओ, बर्तन मांजो, झाड़ू करो, और तुम ये जब तक 1000 रुपया पट न जाए तब तक तुका छोड़ब ना ससुरो, तू चलो हमरे घर का।